नौकरी वाले, नौकरी ले लो, चाहे लंगड़ा हो, लूला हो, पढ़ा लिखा हो, चाहे अनपढ़ गच्च गंवार हो, सब भइया एक एक कइ के आवा और नौकरी ला। हमार नाम है छेदी राम, हमके भेजे हन पियरका चच्चा पूर्वांचल वाले। अरे भौजी, पालागी। अरे खुश रहा, खुश रहा। का देत ह हो? भौजी, नौकरी देत है, नौकरी। अच्छा, तो दर्जन के हिसाब देत है कि किलो के हिसाब से? पगलई है का भौजी तई? आय? अच्छा ठीक बा, तो हमहू देबा कि नाय? अरे भौजी, तोहे न देब त के के देब? तोहू हमें देबू तब। का हो? अरे भौजी, पैसा। अच्छा। घूस। अच्छा। कवन नौकरी तोहे चाहे? अरे हम उ नौकरी चाही जौने में बस खाली सुत्ता करे, हमार चूल्हा चौका बर्तन करत करत एकदम जिंदगी झंड हो। हला भौजी, कॉल लेटर। हाँ। तोहार सरकारी नौकरी पक्की, हला। एकदम पक्की समझे? अरे एकदम भौजी, जा गच्च देना 2000 रुपया लेके आवा। हाँ, लेट मत करू। ए भैया, ए रुका, रुका, रुका। ए भैया, ए हमरो नौकरिया चाही। तोके कौन नौकरी चाहे रे? आर्मी वाला। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाइट बराबर होत है तो 3000 में काम होइ जात। जो गचाक देनी 5000 रुपया लेके आओ और हले ले कॉल लेटर। ले, आर्मी वाली ना? हाँ, तोरा आर्मी में होइ गया सिलेक्शन, पक्की नौकरी है। ठीक है, हम लेके आवत ही भैया। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जा। क्या भैया, भैया, पैसा भेजा। अरे हमार भौजी। अरे अब का तो नौकरी मिलत, आराम से एसी में सोब। अरे भौजी, जा ऐश करे। हम का ना? अरे हमहू आए गए, कबहू सेवा सत्कार कइ देबू, बस हम इहो लौटाई देब तोहार। हमके भेजे हन पियरका चच्चा, नाम हो छेदी राम, नौकरी वाले। चाहे तो पियरका चच्चा, चाहे ललका, नौकरिया हम देबी। ठीक बा भौजी, जा, जा। का हो, हमको नौकरी उकरी मिले? तू नौकरी करेला है सरकारी सरऊ? जाए के कतौ प्राइवेट में करता, नहीं तो लेबराना सेबराना करता, 1000-500 छपता, ढील पड़ोका मांगे डोका। आय, सरई इतना शरीर लंबा तंबा बा, नाई की कमाई धमाई, नौकरी चाहे। देखा, मेहरारू मनसेधू म फरक जिन करा, नौकरी देत है सबके एक तरफा दे। देखे हुए भौजी गच दे निकरी, उनका हच दे, दे दिया। हत गच देना ऐसे नहीं दे दिया, जवन भौजी के लगे बा, उ तोहरे लगे बा। हाँ? जवन हमरे लगे बा, तवन भौजी के लगे बा। हाँ, तो जवन तोहरे लगे बा, उ हमरे लगे बा। देखा, तू नौकरी देबा कि नाहीं, नौकरी देत है, चाचा हमरी जान कहे रहे, हमहू एक दाँय सुने रहे। हाँ। नौकरी हमहू चाहे। हाँ, देत है, देत है। मारेन चाचा सत्यानाश कइ देन, हल्ला कइ के नौकरी बाटे। कौन काम करे? हमार बेड वाली सीन दिहा भैया, बेड वाली सीन। कौन काम करत है तैं? ऑर्केस्ट्रा चलाई थे। अरे यार भाई, लिए चल, 1000 रुपया दे, चल। 1000 रुपये? हाँ। बतावे चाहे राजू, ऑर्केस्ट्रा चलाई थे, 1000-500 के मतलब है क्या हुआ है? ले, कॉल लेटर ले, और एक हफ्ता बाद आई जाए, बेड सीन करे के बा। फिक्स बा ना? हाँ, सरकारी है बेड सीन। अब देख लेते हैं, नहीं पियरका चाचा झूठा बहुत बोला थे। हाँ, चला। का? तनी लेट हो गया भैया, हमहू के नौकरी चाहत रहा। तोहे कौन नौकरी चाहे भाई? अरे भैया, लखपात वाला नौकरी चाहिए, लखपात वाला। अरे, ई लखपात नौकरी कौन हउ यार? अरे, उहे जौन खेतवा के डड़वा सरका सरका झोल मारलेन, उ लखपात वाला। अच्छा, अच्छा, लेखपाल वाला। हाँ। अरे मर्दवा, कम से कम इतना तो पढ़ लिए होता कि लेखपाल बोला आवत है। कैसे तोहे नौकरी दे दे, बतावा, शर्म कैले यार भाई। अरे भैया, दे दे तनी, गरीबों के उद्धार होइ जाए। ये 10,000 रुपया दे ले। कल ले। अरे चल ले। भैया, 10,000 के बाद ला, नौकरिया हमार पक्की रही ना? अरे पक्की है, पक्की। चाचा का आदेश है, नाम है छेदी राम। हाँ भैया। पियरका चच्चा भेजे हैं। ठीक है भैया, तो नौकरी हमार पक्की है ना? पक्की जाई? हो, पक्की हो, हाँ, चलो जय राम जी की। ए भौजी, का हो? तोरो के छेदिया पट्टा ले ले दिया का हो? रुका, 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 यहाँ आवा। ई फर्जी फर्जी नौकरी बांटा था, पैसा दे, नौकरी वोकरी ना चाहिए हमन के। हमहू 2000 दे रहे ना, हमार पैसा दे। अरे भौजी, तोहार तो हम ओथा पायलट में लगवाई देब, काहे टेंशन ले हो? तू काहे पायलट में लगाओ? कुल फर्जी है, ये पायलट ना, तू जवन चूतिया बनाए है ना, ये कुल फर्जी है, तू पैसा दे बस, ये इतना जाना। पैसा चाहिए हमन के। अरे यार, जात भाई, हमके खुद पुलिस हेरत है यार। अरे ए भैया। तोहके हेरत है ना, ए भैया, ए। पैसा ले आओ, पैसा। पैसा ना भैया, पैसा ना बा। ए भैया, ए, आजकल ये अरे भाई रे, अरे भाई रे, अरे भाई रे, अरे भाई रे, अरे भाई रे। अरे भाई।